सिस्टम फाड़ देंगे। रुक जा भाई, दूसरे के ले जाए का बताए, वो बताए। नमस्कार, हम आ गए हैं भैया, यह देखो अपने खेत में, और हमारे कुछ साथी खड़े हुए हैं, इनसे चलते हैं, कुछ सवाल पूछते हैं। भैया, खेत में आके आपको कैसे लगता है? अरे बोलोगे? आई? अच्छा। केकरे घरे के हन यार? कुछ पता है? ए। हाँ। केकरे घर के हो, बतावा। ए भैया यार, कैसा आदमी है, हाँ? तू केकरे घरे के है यार? यहाँ बगलिए से पकड़ के लाए रहे इनका। बगलिए से पकड़ के लाए? हाँ। केकरे घरे के है भैया तू? केकरे घरे के है? अरे भाई, तोका का होइ जाता, बतावा? यार, ये बड़ा सिस्टम फाड़ देंगे। ये तो यार बड़ा अजीब आदमी है, आई आई करता है। भाई, भाई, कुछ पूछा। इनका कुछ आवा था? हाँ, आवा था। कहाँ से? ये आई, फंस तो नहीं। अरे, ओए, ओए, ये कैसे क्या आया? राज, राज, मारपीट न कर, मारा ना यार। राम राम भाइयों। भाई नमस्कार, इससे कुछ भी पूछ रहे हैं, आई, आई, आज पता नहीं इसे क्या हो गया है। सिस्टम फाड़ देंगे। तो बीमारी था इनका बा। सिस्टम फाड़ देंगे। रुक जा भाई, दूसरे के ले जाए का बताए, वो बताए। अच्छा। ए, रुक, रुक। कहाँ जाता, उनका लिया आया? यार, बहुत दूर जाता है। क्या? एका कहाँ पकड़ ला होता है यार? उन्हैन के भाई हैं, इनसे पूछा, इन बताइए केकरे घरे के हैं। केकरे घरे के बे, बताओ। आई? ये यार, वो बीमारी है। ना है। भाग सारे। आई, आई, करत।